देखा, भाजी होई गई बा ना, सुखाई गई ना। हाँ, बस करा। हाँ, ले जा, उतार के धरा। और एक ही बड़की करहिया लेत आवा, पूरी काढ़ी ले। हाँ, कढ़िया होई गया? हाँ, कढ़ी ओढ़ी होई गया बा। ए अम्मा, इतना कोहड़ा के सब्जी जिन जारा, सोन सोन खियउबू का? हाँ, सोन सोन रहे, अच्छा रहे। अच्छा लगे नाई। अच्छा रहे। दुनिया भर के सबके परोसा देख बाटाई, इतना नात रिश्तेदार जुटा हन, रची पनिया ही रहे तबे उतार दे चाहे कि अब हाँ अटबई न करे तब। अटबई न करे, थोड़े थोड़ दिहू ने। थोड़े थोड़ दिहू। अब इतना तोहर नात रिश्तेदार सब जुटा हन, बेटवई के बियाहे में ई हाल बा, बिटिया के बियाह होत, रात भर बारात करत गए होतन त का हाल होतई? का करबू? का करबू? उतना जुटा हैं, अपन बैठी हैं, देखत हऊ, कुछ करत जात हैं। हाँ, सब जनी ये सोई हैं, जना रात भर नुमाइश से आई हैं है। अरे, नुमाइश से आई हैं न सब। तब, हे भौजी जना देखा साथ देहे बैठी बा। और हम सबे रही थे, उछड़ उछड़ काम करी थे। हाँ। का करबू अम्मा, अपन घर रहा तो अपुआ काम करे के पड़त ना, केहू ना कुछ करे। सब जनी बहिनी तान तान के सब सोई हैं। हाँ, का करबू? ओनहु लोग के घरे पड़े दा, हमहू लोग चलब तान तान के सोवा जाए ना। हाँ, इहे करहिन के पड़े। हमसे सबे से इहे नाई करा जाता है ना। हाँ, बैठी नाई रहा। हाँ, जहाँ जाइत हमहू चूल्हा पर रहे, चाहे गैसी पर रहे, बनाई के बहाई देइत। हमहू बाई ने बटोरत रहब, बहारत रहब, अतरी पतरी जेवन खाए रही लड़की लड़का, ओका बहावत रहब। हे अम्मा हो, जैसे ये सभी बैठी हैं, वैसे जात की बिदैये देख जुड़वाऊ देवा जाए। वैसे देबे करब की। हे भौजी, बताऊ जिन, जौन धोतिया बाटई कुल ना, अदली बदला कई कई के कुल, हाँ, और का करबई? वही जवन नेवतवा पे आ गया, हाँ। और झनही झनही उहई देवा जाए। जवन झपियवा दुई चार जने लइके आए रहन ना, उ वाला दई देवा जाए। हाँ, झपियवा। हे अम्मा, और जवन तीन चार ठे सड़िया तू हमसे पेटीएम धरवाए हऊ, कहत रहू कि बियाह में दई न उबई। अरे जवन कुल पपड़ी ये सस बाइन कोर्री कोर्री, जैसे बनारसी कड़ी कड़ी। हाँ, उहो दई देवा जाए। उहो दे देवा। हाँ, इन्हीं से एक देवा जाए। और का, दूसरे के देवा। अरे एक मामी के पतोह हुआ है, जैसे एकदम पागल। पागल है। पगलेट तो हवाई की जब पगलेट तब बैठी रहे। जब पगलेट रहे तो का करे आई नहीं है। हाँ, टंगरी छितारा खाई आइन है। खाई आइन है। हाँ। अरे इतना इतना खाबो करत ही। उहई तौ ना। एक दिना गए हम ऐसे दुअरवा बटोरत के, ओसरवा बटोरत के, इतना भात, पूरी, कचौड़ी कुल लेहे रही है। अच्छा। तो बहुत खात ही। चलाई दे दैया अम्मा धरत होए जानू। हाँ। चलाई दे। हाँ, चलाई दे, पकड़त अम्मा। हाँ, पकड़त। हला, ला, बरइन आई गइन। अरे बहिनी, देबू के तोहरे सबके आशा कब का हम अगोर के बैठी है क्या? ए बहिनी, देबू, देबू, आउ दौड़ी लेवई बदे बना नाई। तब से लेवई, काम नाई रहा, काम मौरी छोड़ाए, मौरी छोड़ाए के आए, तब अपना बनवत हई। अब अरे बहिनी, कब भूख कब से लेके दौड़ी आऊ तू? अरे अम्मा, एक दइया दाल भात नाई खाई ले हो तू। का करे, दाल भात नाई बने खाई ले, तब का संझा के ले जाए खाई। ई के आशा बैठी बाटी न भाई। अच्छा, ई बताओ अम्मा, अबे केहू खाए ना, पहले नहीं दे दे। नहीं, काहे के देब, ना देब, अबे ना देब, अपन बांध बोनी ले, हटे। अरे बहिनी, दे तू। नाही, अबे ना देब ना, अबे मार खवैया के खाबे ना की हेन, तब से तोही परोस दे लेके चली जाबू। जाए दे अम्मा, इतना जिन बोला, इन्हें कह दे कोने बैठाई। हाँ, हाँ। जाए को है कोने बैठे। हे अम्मा, घुसवा हे ले देखा, अबे केहू खाए पिए नाई ने, अबे हिसाब से कैसे दई पउबे हम सबे। अब चट्ठे बटहना हन, पहले मनई खाई ले, दू ठे मेहरारू नमो खाए रही, तबे तोहे दई देब, अपन समय से निकल जाऊ। जानू, भुखान हवा तो दुई कवर दई खाई ले। नाही, अबे ना देबै, अबे चढ़ावे की बा हमार। अच्छा, चढ़ावा ना इनका? नाही, अबे ना, पूजा उजा हमार नाही भवा है। हाँ। हाँ। अब हाँ, धोबिनियो आ जाए थरिये लइके। धोबिनियो आ जाए, धोबिनियो बैठे ना। हाँ। कान चढ़ाव बिना अपन देवता दानी ना पूजब, और इन्हें सबके दे देब लेके जाई ही, जूठर मीठर केथा बिना सब पद लेथिन, धोती धोतिन, ना आजकल मशीन में सब धोवत है। पहिले के रहा इतना इतना गठरा गठरा आवै लेके जाए, धोवै कि नाई अम्मा? और का? नहरा किनारे उहीं पीटत रहीन। तब? अब तो केहू पूछबै नाई करतीन। अब धोती कबो धोबै नाई करतीन। हाँ। खाली बियाहे गौने अइहीं, मन्नी कन्नी अइहीं, और सौरिया परे तब अइहीं। कहो हे भौजी, तोहे कह रहे बिट्टी से कहवाए दू, नौनिया बिदाई परोसा लइ जे, कहवाए नाई रहू का? कहवाए त रहे, वो दौड़ी आवत होइहैं। हे दादी, आइन नाई हो? अरे बहिनी, हम आई है, ये भाई बनाइन बा, तब से वो आ चल। अरे तू बड़ी चालाक हऊ, जानत ही, तू सोचत हबू पहिले ही चली लइ लेई, चूकि जाए तब नौनिया से पहिले ही कूदी परिउ। तब का करी? अरे ए, बहुत बाटिन, कहीं के और ना दे, और ना दे। हाँ, ओके आटे कि नहीं आटी? सोचतिन ई त बा अम्मा। हाँ। खाई। तब का? हाँ। ए बहिनी, देबू के जाए। अब सुनी था अकेले हबो, किन केहू बा नाइन करे। के बा? केहू ना तब का और नाई दे, और नाई दे करत ही। ऐसे ही। कहीं हाँ, उन्हें देवे के बा, घुटुर के बेटिया बेटवा के देवे के बा, उन्हें देवे के बा, और भजिया दे, और पुड़िया दे, और कचौड़िया दे। भले ले जाए सरवत हो। सरवत हो। हाँ। हे अम्मा, का? देखत हऊ अकेले पेट हईन, तब इतना बड़ा बड़ा भगोना लेके आई हईन। ये ऐसे लेके आवत है। तौने कहीं और नाई दे, और नाई दे। अरे बहिनी, काहे के अकेला बाई, हमरे बहुत मनई बाटे। बहुत मनई हन। इतना बड़ा बड़ा डब्बा लइके आई हो। बतावा, आपन बेवा लेहे हो कि बहुत मनई के बेवा लेहे हो? नहीं बहिनी, हम खाब तो सब खाए। सब खाए। अरे बाप रे, तो अच्छा, एकरे माने तू खाबू ना, जा लेके अब। हे अम्मा, सबके बोलाइ लियावइ, बर्तन सर्तन माजइ, आपन झाड़ू साड़ू लगावइ। जा तब बोलाइ लियावा। हाँ। खा ले तब माजे के भाई, खावन के तब से बर्तन माजे जा। देखे अब भाई हमार बना बा, खाना बनाई भई है, चलत है भाई पूजा करब मौरी के, और सबके खियाउब पियाउब, नात कबीला, बिटिया बहिन कुल खाए लेई, तब देब। हाँ। हाँ, हाँ, हे, अम्मा। रह जा, भुसवा वाले घर में चला बैठे। अरे कुल छोड़ा, इनका डब्बवा दलिया के देखा। देखत है। बाप रे, देखत है। इतना तो अपने दलिया ही नाहीं बनावा। चुप रहे ना, जौन बचे तवन दे देब, छिरी अरे बहिनी, दा चाहे जिन दा, हम जाते बनाई खाए लेबे। जा बनाई खाए ले। अम्मा रिसिया जिन, एक कोना बैठे, वहाँ देब। बैठब का? बैठे बुहाई भुसवा वाले घर में बैठे। इनका से कौनो चीजिए बोल दत, गांड मुँह फूली आवत है। तब का? हाँ। आयरन डेक्ची में की नाहीं मिला, पता नहीं। हम जा बने खाई। बरई है ना। कई बीरा लगाइन? कई बीरा लगाइन, कई बीरा पान दी। हाँ, रामायण रहा है देवरे के बियाहे में। तब? पहुँचिन जब हम बजारे से मंगाए के चढ़ाए देहे, तब 1 बजे पान लइके आवत है। लेके आवत। बतावा, पान ओन 8-9 बजे चढ़त है। और का? कि दुपहरिया? दुपहरिया थोड़ो चढ़त है, 8-9 बजे मनई चढ़ावत है। कहे के हन पर जा, अब नाउन हइन, ओनहु टिक्के पे सेकत हिन, हाँ। अब हाँ कुछ कहि दे तो उनकर निपुर जात है। तब का? कहनिया बा, टुल्लू से पानी भर दे। हाँ, टुल्लू से पानी भर अब दे। कहे दू ठे लेबै। और लेग चार को ले। हाँ। और धोती कहे दू ठे लेबै। एके लावा पर का। एके लावा पर का, हाँ। एके पानी के भराई। अब तो भतार गाड़ो भर सही है, नाई बरती। नाही, भतार गाड़ो कहाँ बारत? हीरोइन भई है ना। हीरोइन भई है। हाँ। हीरोइन कहा था वो? अब ऊ होइ गई है। अरे, निक निक पतोहू आइ गई बाटे, हाँ। करियाइ जाए ना। तब का, करियाइ जाए, पतोह करियाइ जाए, अपनो करियाइ जाए। अब हे छोटका हो। हाँ दीदी। तोहे ई कहत रहे ना, भाई एका जिन काटा, खराब होइ जाए, तिताई लागे, जैसे सब खाए लगी कि नाई अम्मा, हाँ। तब आपन काटू, तब से ना पानी में नाई के रख दे, चाहे फ्रिजिया में रख दे। हाँ, चाहे, धई दे, धई चाहे फ्रिज में रख दे, चाहे पानी नाई के धई दे, चला हुआ लीप दे मड़उआ में। सड़म्फक कहा लीपाई। हाँ, सड़म्फक कह दे लीपाई। तब से वही रिश्तेदारे के साथे जुटी पड़ी है। हाँ, उही पगली के लेके बेहबल भई है इनो। पगली के लेके बैठ। हाँ, जा कहा त लीपाई। हाँ, ठीक बा दीदी। आ ओकरे बाद सबके परोसई, पूजा होए के बाद सबके खियावई। तब का? अब हाँ सब आई जाई, परोसा हुआ नहीं बिना। मौरी के पहले पूजा कइ लेई, हाँ। तब ओकरे बाद सबके परोस के खिवाऊ। हाँ, ठीक बा अम्मा। हाँ। गइयो के तनी एक रोटी दे दू, खाई ले, ओकरे बाद अरे गऊ माता के तो देबै करब। ए बिट्टी, ए तनी इहाँ आउ। इहाँ आउ। का भा? तोहन खाए के बेला पहुँच जात है, इन्हें छुट्टा मुट्टा बर्तन बाटे धोई धाई नहीं। का करे छुट्टा मुट्टा बर्तन माजे? अब वहाँ जब परोसई लागा, मौरी पूजा होइ जाए, सब जनी पात लग बैठ जाए, पनरा मिली हऊ। इन्हें क्या था बर्तन वर्तन धोई नहीं। बर्तन तोर मम्मी तब हीरोइन भाई निकरते नहीं बाहरे जाना। बारात विदा करत की दक्षिणा देत रहे, सब जनी हाथ ले ले खड़ी होइ गयू। अब केहू नहीं देखाता हूँ। हे कुल बर्तन धरा बाटे, ले जे बीन बान के माज ने आवा, धोई ने आवा, खाई बदे त बैठ ही जाबू। छितवा लइके। कुल मिली के बोलाइ लिया, अरतिये इंदुओ बिंदुओ कुल मिली आके काम धाम कइले सब जनी। अउ तोर मम्मी देखात नाई ने, तोन्हन के बियाह पड़े, तोन्हन दुआरे के आए, जब तोन्हन न करबे कुछ त। कुकुरियस। हम त रान परोसी है, जाबै न करब, झकबै न। जाबै न करब। अउ कवन कटोरिया उटोरिया लेके जात है, बर्तन वर्तन खनवा कइके तोन्हन लौटौते नाई। लेके आउ कुल बर्तन, जितना लेके गई होए, कुल घरे में धइ ले तू। बियाहे गउने हेरात बर्तन। और का, बियाहे अम्मा, तू ध्यान नाई दे, तू ये सब चोराई ले ही भीड़ भाड़ में ना, अब का देही ना फिर। कितना ध्यान धरी, खात रही, खात रही, लेके चली जाई ही घरे में, हाँ। जाई, तो कहाँ अबे काले तीन गिलास लेके आयन करे घरे से। ध्यान से बिटिया पहुँचाए जाऊ। हाँ, पहुँचाए जाऊ। हाँ, नेवर ना लागे तो है, जा। अउ वहाँ सब जनी परात लइके बैठ जाऊ, पहिले भेजा सब जनी आवे, छुट्टा मुट्टा बर्तन वर्तन बा, लड़किया हऊ, तोहई से दौड़ दौड़ करे चाहे। जा। हाँ, भेजत हई। हाँ, जा भेजा। नहीं त वहाँ पतरी ले ले अबू छेद कइ देब, दाल चुइ जाए नीचे। तब का? हाँ, इनका अरे, सबके इन्हन के तो खियाओ डाँड़ बा। डाँड़ त बटबै की है। तब का? हे अम्मा, सब्जिया उठाई ले चला, जरी जाए। हाँ। तू त सोन ही सोन खात हू, तोहरे जीभी पे सोन ही निकलागत है। सोन ही सोन निकला। अरे, त तोहार वाला सोन कइ देई, पहिले बलबलाई पनिया हवे निकाल दे चाहत रहा। ऐसे 15 जने परोसा आना ही तू ना जानती। हाँ। इतना निसाल लहू हमें भरे। हाँ। और वहीं पानी नाई के घंघोर दिहू ना, हाँ। पतील होइ जाए। हाँ, सही। इतना एक कलछुल, एक कलछुल सबके दे दिहू। अम्मा हऊ त टैलेंटेड तू। हाँ, त अम्मा के कर हऊ? और जब पानी ना आऊ ना, हाँ। तो उही में रच के नमक नाई दिहू, नहीं तो नमक का तू तारा रोट घोर के नाई देत गढ़ाऊ जाता है, उम्मे का बा? नाई दिहू, उहे नाई दे भाई। हे अम्मा, ई क्या तही? दलिया बड़ा झूर होइ गया बाबा। त झूर झूर अपने सबके निकाल लेता ही। हाँ। और जवन सबके बांटे खोए, पानी एक लोटा नाई देता ही। जवन झूरे दलिया बना, ओके निकाल ल कलछुलिया से, घंघोरू जिन, ओके निकाल ल, उही में पानी नाई के, और रच के बलकाई दी, बलकाई के दे दी। ठीक, बिही के नाते त हम बैठी थे बनवाई। ये सभी इतना तेल मसाला नाई देथिन ना, इतना तेल मसाला पेल देथिन कि हाँ। और उही में इतना नमक नाई दी। हाँ, ठीक बाटे। एक आम नाई देबू तो और चिपका रहे, अपन खाई लेही कुल। अरे लड़किया नाई खातेन। एक जनी आई है, नान के लड़किया के दूध पियावत हिन, कहत हिन, "खट्टी दाल खाब त हमार दूध फाट जाए।" अरे राम रे, जना कभऊ आँखें न देखे। उहै तौ न, दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखे, उहै हाल बा। उतारा, उतारा अम्मा, करहिया उतारा। चला, उतारत है करहिया। जरि जाए, कस धोतिया से पकड़ लन ना। धोतिया से नाई हो, कगदवा ले लेत है। हाँ, ले, रुक जा, हम देत है, बैठे। हाँ, दे। अरे राम हो। धोतिया में हमरे जानत हू, हम धोवत पछारत रहित करिखा अरे अम्मा, बैठे तू, हम का कहत ही? आज मौरी छूट जात, खियावा सबके, दई दई भगावा। हाँ। 15 दिन राशन नाई खतम होता का? मौरिया तब छूटिया, अब खाई खाई अपने अपने घरे जा। हाँ, आवा। हाँ, चला। चला। हे सड़म्फा, अरे बहिनी, सुनत नाय हउ का? ए सड़म्फा, इन्हें बोलावा, कुछ सुनाई पड़ जा, होई नाय सकत। बिहाय शादी के दिन बाटे, वही पगली के लइके बेहबल भए हइन। आ का करबू, पगली पगले के टोली में तो रही न, समझदारी के टोली में न रहिहैं। का भा बहिनी, का बोलावत ह जंगलवा में? का बोलावत हई? दीदी कही न चला पूरा घर दुआर लीपिन आवा। अरे बाप रे, सबके आँखी में हमही धसी हई, हमही चली घर दुआर लीपी, नाउन हई का? कैसन नाउन हई का? अब आए हो बियाह शादी में काम ना करबू, खाली बैठ बैठ चपबू का? हाँ, हमही तू देखत हो, पगली के बोलाइले, पगली लीपे, ओहे, ओकरे सहूर बहाई बहुत। अभिन तक पगली के लइके तो लियान रहू है, पगली से अभी पेट नाई भरे, अभी पगली के बोलाइले। हाँ, तोहे बोलाई त कहबू, अरे हम तोहरे लगे रहब, तोहरे कुछ अउबे नाई करत, गुण सहूर बटबे नाई करत, हमरा नाई आवत लीपे उपे। तब खाली बैठ बैठ तोरे चापे आवत है। हम अउ 5-6 दिन रहब, का 5-6 दिन रहब, आज चली जाबै। हाँ बहिनी, जा तू, तू बहुत दिन से ऐसे भी बैठ बैठ खाली चापत हो। ई बतावा, जब खनवा वनवा बनत तब तो तू नाई देखाई पड़तू, और खाए के दाम जैसे लागत बारात जुटि गए बाटे। अरे नहात तोहात रही था, मेकअप वेकअप करत रही था, और का हरदम चापत चापत कहे हउ है? हाँ, 10 बजे तो सोई के उठत हूँ, तो सोचत हूँ लेट उठी ताकि बन ओनी जाए, तब जाई खाली खाई आराम से न। हाँ, पाँच छह ठे लड़कियन हन, हम त अपने ससुरवे में छोड़ दे हई है। हाँ, ठीक केहू ना लियाई का यहाँ पे? हाँ, यहाँ पे बड़ी बोलत हो, हमही अकेले हई है, एक तो यहाँ आए ब्लाउजो ढील होई गवा। हाँ, जैसे लागत बा एकदम हाथी होई के आए रहू, नाई जानती, खाए कुछ हटबे नाई करत। ब्लाउज सरका जात बा यहाँ पे ना एक तोहार। तब का ना, तू तो मोटान हउ, कोल्हू भई हउ। हाँ, कोल्हू भई, का करी, हमें खाए के मिले, तोरे तरह थोड़े ठंड लड़का के कुल लड़कवे खाई जात हिन। हाँ, चला, बड़ी बोलत हउ है। तोहार ऐसे ऐसे माछर भा रहत हन, 72 ठे हन। अरे बाप रे, 72 ठे हन। एक काम करा ना, तू फट से लीपा, हमरे और काम बाटे, समझू? का था, हमरे नाई आवत लीपाई? कैसे नाई आवत तोरे लीपे? हमरे और काम बा, तोरे समझ में नाई आवत बा? लीपा दीदी कहे हैं, समझो, खाली बैठ के खाए के ना मिले उले। हम ना लीपब, जान गयो कि नाई? भतार की गाड़ो नहीं के काज न खाओ के न मिले। अब जाके दीदी से कही था ना, कैसे न लिपिहैं, अपने मन का भए हैं ना, है नात रिश्तेदारी में बैठ बैठ चापे भी दा हैं, करत कदम इनकर छितराई जात बाटे कुल। अरे बाप रे बाप, तू कचड़ा उठावत हऊ? हाँ, उही लायक हऊ है पागल गेगल। तुहे सब अढ़ाई देत है, हमें तो कहबे नाई करते न, वैसे तू हऊ है। देखा, ई कचड़ा सचड़ा जिन उठावा कर, निकार देवा करे है। जानत हू, आइलिन हमें कहे लीपे बिदा। अब गाय के लैटरिन हम छुइब, इतना बड़ा दुआर, ओसार इतना बड़ा, के जूझ के मरे, जाए दे तू। देखत हऊ है, काल बराते से तू आऊ है, त हम गए सोई गए, तू बर्तन माजे लागू, त छोटका जनी कह दिन तोहे कचड़ा फेंकाई बिदा, जूठ मीठ, तू हऊ गाँव फेंकाई। रची साफ सफाई से रहा करे, त तोहे ने ई कुल काम न कही है। और तू हऊ है, लड़किन का गांड धोवा ले, तू हाथ ही नाई धो, तू मटिया तू नाई, मटिया लेवा करा रची। कैसे नहाए रहू अबे, काली की मेकअप तोहरे मुँह में से छुटबे नाई करा, कनी के करे रहे का बहिनी, का होता है? तू सब ये पंचायत फाने हऊ? नाही दीदी, पंचायत नहीं करत है, ये लकड़िया सकड़िया भर देई। अरे सड़म्फा, तू कितने आगे हऊ हम जानत ही। जे कौनो काम करत रहे ना, उहू के भड़काई देबू तू। का भड़काई देहे है? तोहे कब से कही जात आटई कि जा तू लीपिन आवा, भाई तू गली गली नाचत हऊ, यहीं दुआरे से मैं दुआरे लोहकत हऊ। अरे लीपत ही ना, अब अकेले हम ही लीपब का, इतना बड़ा दुआर बा है। आज है पगलियो के ना लीपई, का करे गोबरे से? कौनो काम त करे ला बा ना, सब्जी चीरे उहिम थूक चुआई दे, ओकरे बाद लबलबही है लड़कियन के अपने गाँव धस, कल देखे हगीज निकार फेंकत रही, हथवा कुल काछत रही, फुहर है, हाथौ नाय मटियाएस, एकरे हाथे त केहू पानी तक नाय पीतै, तो गोबरई सोबरई लीपै। अरे अपने गदेला के हथवा से काछत रही, गाय के काछ लेत का दिक्कत बा? हम त ना लीपब, हमरे नाई आवत। तोहरे का आवत है? अब हाँ पानी पूरी खाए के तीन चार पानी पूरी एक्कै दाईं मुँह में माई जे, इतना बड़ा मुँह बावत हूँ। अच्छा चला, ढेर बोला जिन, खिया नाई हऊ कबहूँ। खिया नाई हऊ कबहूँ। खिया नाई है, याद करा, गाड़ी से उतरू, एक प्लेट मारू, कथऊ एक प्लेट और भैया। सैया से हमरे एक प्लेट और खिवाई लिहू कुट्टन के दुआरे, मारा मुँहा फाट जाए। कबहूँ खियाए नाई हऊ। हाँ, चला, बड़ा खियाए हऊ है। चला। हाँ। का है? जा लिपा जो दुनो जनी मिलके, तू सब त नात रिश्तेदारी में जाए लाए नाई हऊ, जहाँ जाबू गन्हवाइन देबू। अच्छा, कचरा उठावत हईन त कचरा उठावे जाके लिपाई। लिपाई, पागल के गन हई, लड़किया बच्चा नाई समरती, एक बिटिया आई बाटई, दीपका के लइके उड़त टोवत टावत कोने अतरे लइ जाए, लइ जाए। बतावल इनकर से एक लड़किया नान नान हन, अबहीं बह गया हन। कोने अतरे लइ लइ टोवत टावत हन, कुल शोभा देत आटई। हाँ, जैसे हन वैसे ओन्नौ हन है। ओन्नौ हन। इन्हें के अपन कुल बहेल लाइसेंस गदेला बटोरे रही। हाँ, एके बिटिया बाहर उड़त आहे हरदम। कहे, "मम्मी, हिया जात है, हुआ जात है।" दुकान हा बाहर, तो वहाँ ला चली जाए। अरे सड़म्फा, पूछा जिन, अरे जवन एक जनी सुमन चाची आई हईन, उनकर बिटिया, अरे बहिनी रे, जब से उनकर बियाह सेट भा बा ना, हगताऊ मुतताऊ दुल्हवा से बतियात आटई। हाँ। जैसे भतरही होइ गई बाटई है। का बताई तोहई, आग लगा जाए, उहीं ओकर महतारी रहे, उहीं बाप रही, चाची माई सब उहीं लइक लड़की रहे। हे, तै जो, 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 जो वो जो गोबर ले आओ, लीपे के तैयारी करता ही। हाँ, बताओ, बताओ। बतावा। हाँ, इहे कुल त तोहई आवत, बतावा, बतावा। कुल बताई दे जाए के वहाँ दाग देबू, कलेश करवबू। अरे ना कलेश करवाई, बतावा तू। बतावा तू, हमरे बूढ़ा के न्याय जिन करू, जहाँ सुई न माई में फारम माई देहू। अच्छा, का बता। बताई, बियाहवा से पहिले वही बोलवा ले बाटी नो नन। हाँ, सुने रहे हैं। सुने रहू तू, का नाई सुनतू? हाँ। ई कुल बात बड़े तेज सुनत हू। बढ़िया उ है। अब पुष्पा के बिटिया टॉप करे से ई ना सुने होबू, ई कुल बात दबाई देबू। छिनरपन वाला बात रहे तब हल्ला कई देबू, कहिया एका ना जानबू। बढ़िया। अच्छा, चल। चल। हाँ, ई कुल हम ना जाने। बड़ी नगद हू का तू, बुआ के बेटवा के संगे बैठ के गाड़ी पे खूब घूमत रहू, आपन भुलाई गई हऊ। कहिया घूमत रहे? कहिया घूमत रहू? अरे, वही झुंड बनाई के सब जनी बैठी रहीन, आलू उबाला रहा, छोलत रहीन, सब तोहरे बात उठाए रहीन। तू बड़ी नगद नाई हऊ, पता नहीं कहाँ कहाँ छोलवाए हऊ। हाँ, चला, तू ना छलवाए हऊ का? बड़ी बोलत हऊ है, बहुत बोलत हऊ। पगली त गए, अब के कचड़वा उठाए? हमहू चलत हई, ओलरा बैठक के इनका कचड़ा उठाए। साड़ी फाड़ी कुल धई लेता ही है, अम्मा के बोला के कह देता ही, अब इनकर से विदाई कई देई। राशन पानी नाई लगतई का? 15-15 जनी आई हैं, 17 गदेला ले ले, यहीं बैठ बैठ के चाप चाप खात हईन। अब बियाह गौन बीतिन गेवा, हमार काम होइन गेवा, अब जात जाई अपने अपने घरे। अम्मा, हे अम्मा, इतनी यहाँ आवा। का भा? बैठा। बताओ। बरइन के खनवा दिहू? हाँ, बरइन ही घेरे रहिन है, तब देइत ने, जैसे चढ़ाई के हटे है, वैसे फिर दौड़ी आई। कुकुर भल हन ओ नाई। तब कुकुर भल हन ओ नाई। घेरे रहत। घेरे रहत। इतना दौड़ दौड़ाऊ है, केहू और होते भाग गए भाग गया होते। हाँ, हे अम्मा, दलिया उलिया तो चुक गया रहा। हाँ, दलिया उलिया चुक गया रहा, इतना भाजी दे दिया, इतना दाल दे दिया, आटे चाहे जिनी आटे। हाँ, दुई कवर बिना भल घेरे रहत है। इना कि उहे घरे बनाई खाई ले। खाई ले। हाँ, दुई कवर बिना केहू के दुआर धक बैठे त अच्छा लागत है। अरे, वो ऐसे घेरे रहा। हाँ, नौनिये भल बयन सीता। ई कहत रहे अम्मा, या देखा जितनी सरी सरी साड़ी हमरे लगे, जितनी गन्हौरी गन्हौरी रही, कुल निकाल लिया है। आजकल ऐसन केहू पहिनत है? नाही, हटावा। 150, 200-200 सौ के होई। तब का? हे यार, सितरवा वाली जवन रही, केहू पूछत नाई रहा। हाँ, हाँ। यहू ले आए, इनका से दई के हटउबू कि ही बैठाए रहबू? अरे, वहाँ दे के हटाई देबै की, अब मौरी दौरी छूट गया तो का करी बैठ तब का ना, बापन देखा, जेकर नवो जाए के रहे ना, जब सड़ियो उड़ियो दे देबू ना, खुदे सब सोची अब जाए के बा। अब जाए के बा। हाँ। चला। ए सड़म्फा, सड़म्फा, यही बड़ी करतबी हन, पहले नहीं दे दे। हाँ, दे दे, उन्हें दे दे, हटाई दे। लीपिन नाई अम्मा। नाई लीपिन, हम लीप के तब चढ़ाए। हाँ। आवत जा। का हो, का चोकरत हू है? अरे बहिनी, चोकरत ही, अच्छे बिना लेक होइला नहीं, जा लू अट्ठक भारे में। बढ़िया उ है। साड़ी दे बिना बोलावत ही तोहई सभी के। इहे साड़िया देबू? हे अम्मा, देखइन पातर चीता रहीन ने, और सीधी गाय जनाथिन, नंदोई के लेके भीतर आई गई रहीन घरे में। ए, हटावा। अच्छा, ढेर बोलू जिन। ढेर बोलू जिन। इन्हें कभो बोलावा जिन। बियाहे गौने में तू सब आवत हू, कायदे से रहा करा बहिनी। ई छिनरपन जिन करत जावा करा, 10 जनी लइ लइ भीतर आन जात हू। रान परोसी सब चली जाबू, ताना हमई मरिहीं। न मौरी छूटा, न दौरी छूटा। हाँ। उ लइ लइ भीतर आइ गइन भतार ले ले। उहे चीज ना, एक ठे हमार भतार बा, एक्को मिनट बिदा हमका नाई छोड़तई, हमेशा चपका रहत। देखत हऊ या, काने में ठेठी नाय है यही बदे। हाँ, अच्छा बा है, नाय है उहे। नाय है उहे। भतरी का हऊ। हाँ, तई सत भतरी होई जो। हाँ, तो का दूसरे कहा तू? तो कहा क्या तू? ला, ला, कवन लेबू? हाँ, नहुक बोलावा, हम यो सबे लें। पगला के बाद में दिहू। हे बहिनी, यहाँ आवा। भौजी, का दीदी? बीछ ले तो हूँ, कवन लेबू? हमार ये ब्लैक कलर फेवरेट बा, इहे वाला हम लेबै। ले ले। नहीं, वो हम लेबै। कैसे तू लेबू? अरे नहीं, हम देखे रहे हैं। दा हमार। आ तू घर उघार मार धोतिया जिन उघार दू, टंगरी खोल देता हूँ। अरे हे ले ले, चमक धमक बाटै। अच्छा, ना बोलावा। ले ले चमक धमक की तोहरे ऊपर जमे। हाँ, जमे गुलाबी रंग बाटे। पगला को ही देब, तू अपने से मतलब रखू, पगला के गला से। पहले एक ले ले हला। हाँ, ला है तोहरे ऊपर जमे। जमे एक। हाँ, गजब लगी ही पहिनी त। हाँ, और का? करिए का बराइन देखाबन करी। देखाबन करी। अरे बहिनी, कहाँ? बहिनी? कहाँ हुआ लेता हूँ? उ पगली भी न धरे है लाल लाल, नई नई शादी भई ओकर। नहीं, हम लेबै, जा। अरे, दू ठी ना मिले। कौनो जबरी बा? जबरी बाटे, दू दू ठी लेके जाई। काम करे के बिदा ना है, ना इसे दू दू साड़ी चाहे है। रच के दुआर लीपे बिदा कहे तो तोहर से छितराई गया। तब हम लीपे है तो दे है, तोहर से के साड़ी ले ले कर तब ना दे दू। हम दो ठी लेबै, हटा, नित कर जाई देवावा। करिया ही तो ना मिले। हाँ, तो जाई हो ना मिले। हाँ। एक काम कर हे भौजी, तै संतोष कर दे दिन का करिए, चल तोका हम 1200 का साड़ी देत ही, घरे में धरे है। हाँ, नई ठीक बा, ले। कोर्री पैकेटी में, ले। साया, रंगना, क्रीम पाउडर, कंघी, जूरा बक्कल कुल डाले है, चूड़ी उड़ी कुल सहित। हमहू के 10 सिंगार का सामान हमरा है क्या? उ त तू हबै केहू। हाँ, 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 नहीं त। ढेर बोलबू, आई, आई। देखा, झगड़ा करत है ना भाई। झगड़ा से जिन केहू। रिश्तेदारी में आए हो, जना लागत बा, कजनी कहाँ जना मालूम होत बाटे, आई है, लट्टे बनाए हो। शरीरिया ऐसे नहीं बने, पिछोड़वा से धक रगड़ देब, चटनी हो जाबू अब। हाँ। अच्छा, चला, बड़ी चटनी हो ए, देखे, तू सभी आई है, उ नेवता करे, और ले ले जा, जा। जवन पावत तवन ले जा, झगड़ा ना करे, ई आई है। हे अम्मा, सब बुनिया हवा लड्डू नगद नगद भराए रहा है, खाजा लेके आई रही। तब बतावा, खाजा लेके आई रहे, झुरंठा, झुरंठा। तब का भवा, खाजा लेके आई रहे? नात रिश्तेदार में इहे कुल जात है कि तोहे छेना लेके आई? ना, अच्छा, आजकल के जमाने में के खाजा खोजी लेके आवत है? नहीं। चला ठीक बाटे, ए ले अच्छा, ए ले अच्छा, सोन पपड़िया लियाई होती न तो 5 किलो, अच्छा, 5 तब का डब्बो पूरा। हाँ, बड़ 80 रुपये किलो बेहभा बा। बेहभा बाटे। हाँ, जोन एक कम दूठ रहत है। नहीं, खाजा लेके आए रहे। चबा, दांतौ टूटी जाए। दांतौ टूटी जाए, दांते फुटबौ नाई करा। बरवा फुलौरिया कहाँ रखे हऊ? बरवा फुलौरिया तोहे से एक दई दे टूट पड़ा, पूरा गाँव देश हमार सब खाबन करे, नात रिश्तेदार, तोहे सब एक दई दे बरवा फुलौरिया टूट पड़ा। अरे बरवा के चक्कर में जिन रह, परजन के अपने दे दिहा, सब हमार नात कबीला खाएन कहेन, अब बचा नाई बचा, अपने अपने घरे बने बने खाए, खाए अम्मा, हम त एक कटोरा भर के ना उर्दिए के दलिया वाला बरवा सरकाए देहे। भले। हाँ, संझा खावा जाए। हाँ, भले। उही कढ़ी रिकवच बनाई देब। हाँ, और का फुसफुसाता कुछ नाई कहत है, बरवा दुई चार ठोए दे, बंदरवा से निकाल कहूँ दे देब, खाई लिहू। कहा का हुआ कि हमार गाँव दे सबे नाई खाएन है, नात रिश्तेदार नाई खाएन, तब से तोहई दे दे। हम डेरा पर का है क्या? हम अपना नात रिश्तेदार है ने। त नात रिश्तेदार कवन सगा लगा हऊ? नातिक नात पनातिक छेना त कहाँ से आई हऊ है? मौसिक मामिक बिटिया त काऊ पतोह त केकर काऊ? जना हमार सगा लगा हऊ, नैहरे का हमार भौजाई क्या? कोरम बैठा के तोहे खोल दे ले पिए। अच्छा, चला, ढेर भतार गाड़ो। चला कहिए। हाँ, ऐसा से नात रिश्तेदार जिन बोलावा कर अम्मा, तो हूँ। अरे, नेवता देहे रहे, हम उन्हन के बोलाए रहे, ये उल्टे फाट परी ना। हाँ, उल्टे फाट परी। ये तभी ना नेवता ही क्या जाती। इनकर कतौ ठेकान त लागत ना। हाँ, चला, तोहरे किया में ठेकान लागत है। द धोतिया पर का? हम तो होइत ने, हमार पतोह बिटिया होती ने, तेने गणासा ले काट के बहाई दी। हाँ, हम तो उल्टी छुड़ी रेती। तब का? हाँ, नमक लगाई लगाई। अरे कुल छोड़ा, देबू सड़िया पर का? का सड़िया पर? हे देखा, हे आ, ऐसे ऐसे नोट मांगत हईन। नोट मांगत। 20 रुपये दे तू काहे ना? 20 रुपये दे ना आवा। 20 रुपये लाए के हईबे किहिन। अरे बाप रे, और कुल ना देबू? और का लेबू लेउचा? सेन्हू टुकुली, तेल मुलेल, शीशा कंघी। जा शीशा मोत देख का सेन्हू टुकुली ले ले बाऊ। पर्दा फारत हऊ काने के हमरे, जना बड्स लगाए है, नहीं तो फारिन ना तू पर्दा वाई। हाँ, तोहरे कहाँ सुनात है, का सही है? से देबू, देबू, सड़िया पर के सुनाते रहे। ए देखा। जा, जा, आए रहू हमरे हियाँ, शादी बियाह हमरे हियाँ पड़ा रहा। तू त अगले बगले गाँव जाई जाई लोहकू नाचू, 10 जगह चटुआही करे, जिभुली है एतना। केहू पूछत नाहीं तबहू चटुआही करत है। अच्छा हाँ, भले याद धराई दू। गेड़वा पर का ये कह रहे हैं, जाए लागू तो हमरे हियाँ रसियाऊ मिले। जा, भूत परेत ला, जा, जा, जा। भले बाटिन अम्मा, हम सब नेवता दइ दे रहे गलती से। हम कहे चला अपन कुछ चढ़ जाए, घरो भरो फाट पड़ी। दिहे रहे कई पतोहिया बदी, जानू, और ये दौड़िया। अरे त कौआ है कनिया। हाँ, ए का करबू, चाटे पोछे में है ने, जांगर त बा नाई, बनौतीन त हइये नाई, बन जाए अपन चाट पोछ ले ही, पेट भर जाए। इनकर बुढ़िया का था रोटी त पौतीन नाई, भात ही सुनत हिन। बुढ़िया त कहबै कर, जब ना पोवत होई तब ने कहत बुढ़िया। हाँ, तब का। भौजी तू इमे से के बीछ ले तू नब। अब ओन्ने तो दियाई दिउ करियई, अब हम कैसे बीछ लेई? कहत रहू हम तुम्हें 1200 वाली देबै। ए पगली, आउ तोरो फरियाई ली। हाँ, नहीं ते नहुक दई खटाई। हाँ, दई देव नहुक दई खटावा, घरे में चला, हमें 1200 वाली साड़ी द्या। दई देब भौजी, त इतना काम धाम करे है, तोका अच्छी साड़ी देब, चिंता जिन कर। इन्हीं अच्छी तब का, हमरे संगे संगे हमेशा लगिन रही। जब से आए बे बेचारी खीरे ही सलाद काटता। तब का। कवन लेबू हो, लइल तो हूँ एके। सब जनी इहे करिया, ये टूटत हऊ बहिनी, का उधारा बा? करिया खाई देखाबो नाई करी। हाँ, करिया खाई नहीं। अब करिया कहू भूजी हऊ, न कोली न भगवान भूज देन, न कोलबई भुलाई गयन। चला गन पानी पिए। ई तोहरे ऊपर रचक्या न जमे। हमरी के नाई अपना समझे हऊ का? पिया, इनकर से चॉइस देखा, जैसे ही हईन वैसे ही सेलेक्ट ईयर पियर कलर। तब का? पहिनही जहाँ लगही, हाँ, झकझकवई जात जनवाई देही। ले अब तू। चला तब वो करिया ही दई दे। हाँ, आखिर घूम फिर के आई तोहरा ही लगे। हाँ, सही बात है। हाँ। चला तब लई ले। अब हाँ देत ही जाई लगत जाबू 20-20 रुपये सड़िया पे। हाँ। घरे रहा अपन 20-20 रुपया, मनई इतना पैसा किराया भाड़ा लगाए का, ये 20 रुपया बा को मरा बा का? 20 तो का बहिनी, तोहई से एक 5500 एक नोट देब का? बताए हो तू पहिलन कूदी आए ना होइत, का करे आए होइत? तोहई से त एक दइया पूछ ले बहिनी, अबू दौड़ी आवत हू। चुप रह। उ त हम अब फॉर्मेलिटी भी देख दइया, कह दे के आई जात जाऊ। ई नाई जानत रहे तू सबे सही में आई जाबू। चुप रह, ना लेबू बहिनी 20 रुपया? नाही, ना लेबू। नाही तब जा, जा, डगरा धरा, जा। जा। हाँ, अम्मा गजब का। हाँ, और का? हाँ। जा, जा बहिनी, जा। चलो ठीक बाटे, जात हई। अब आजुक बा तोरे घरे बियाह पड़े, मुतै ना आवे। अरे बहिनी, जिन आओ, हमरे मुतवैया बहुत बाटिन। हाँ, हम खुदै बह जाबू, ऐसन मारब सरसरहा। हाँ, गगरी खोलब त बुड़िन जात जइहीं अम्मा। चला, ओहर से त लौट जाए, दे 20 रुपये बा। ए त बहिनी अउर कुकुर भई हईन। का कुकुर भई हई, कहे नाई रहू, का वहाँ देत हई? अबे, अम्मा। अबे फुटकर नाई बाटे। 5 ही रुपये दे सिक्कवई। पाँच ठे लेवे खोत ले ले। द देखी कैसन बा। काऊ? कहीं देखे नाई हऊ कैसन बा? देखे नाई हऊ। कि जनवावत हऊ? जनवावत है। पर्सिया निकाला तब देख लेने कैठे बा है, कैठे नाई। पर्सिया भाई घरे में धरे है, कहा तो 5 रुपया तो दे दे। हाँ, दे तू ना। हाँ, अरे चला। कुकुर यह है, एका 2 रुपया देबू, उहू बिना लटकी रहे। चला, चला, बाहर जा। जा ले, जा, मत दे खटावा। हाँ, हम जात है ये। अब केहू के गाड़ी घोड़ा ना कही जाए। केहू के सब अपने अपने सब धरे जाए। गाड़ी घोड़ा नाई, इन्हें बग्घी कह देबे ना सबके। मार ठीक बा, है ये जौन कंघी से सवाल नइका नइका रखवाए रहू हमसे, ले जाए के निकाल जात है ना। का करे रुकी यहाँ है? हाँ, तब का? चोट्टिनी है नहीं, ये जान लियो, अपन बचाए रहू। ए सच चोट्टिनी का अगली दाई नेवता ही न देबै। ए सब एतनी डाई नहीं। जब नेवता दिहे रहू त कह दे हो तू बड़की पतोह पठवाए अपन, छोटकी के जिन पठाए। पहले अम्मा हमार बात सुना। ए सब ना एक रोटी के भूख रहे ना, और का? चार छितवा ले लेही, जौने नुकसान करी खाली। करे। और पूरा देखत ही सब्जी, दाल कुल नुकसान होता, और अर्जा परजा देवी ने चुकी गया। खाबो करही, अपन मोर के पथरी ले जाही बहाऊ दे। उहई चीज ये कहत ही ने। ना जानती आखिर लड़के बच्चा हनी नाई कुहे खियाई दे। तब का, ये सब चला है ना, सब खिए बियाह परे ना, जाब ना टिनवा टिनवा तेलवा नाई नाई सब्जिया बनौबै। हाँ, उहई होबै। हाँ, भले सब जाए के बवासीरई होई, भोगई गाँड़ भभाई, चला। हमहू के लियाए चलू। तब का ना? हाँ, इनकर देखब। कोहड़ौरी सोहड़ौरी कुल चोराए लिए। तब का, कोहड़ौरी। गरम मसाला उसाला कुल बैगे में भर लेब की। हाँ, जवन पकिटवा पकिटवा गरम मसालवा धरा रहे ना। अरे अम्मा, उ कुल तू चिंता जिन करा, जनमई के चोट्टी नहीं है, इस गायब करब कि सायवा में जेबा सिवाई लेता ही। हाँ, हम मटकिया तू उठा उठा धरा। तब का, साया ब्लाउज में भर लेब का, केहू एतना बा साया चेक करे। और का, साया थोड़ा के। चला। चला। अबे तीन ठो मोबाइल चोरा के धरे है, लाख तोड़वावे बा। तीन ठी? अब का बियाह हम सब आए रहन, गायब कइ दे। अरे भले की रे वो बहिनी की। खाली लाग तोड़वावे के बैठे ताई फोन है। लाग तोड़वाई के हमहू के खे दे दी। तब का बड़का दे देब तो हाँ, एकदम बतियाऊ। तब का? भले दांत न रहा एक्कौ मुँहे में, लेकिन मोबाइल बड़का ही चाहे। दांत का करे, मोबाइल दे देबू अपन, हाँ। चलाऊ बे। हाँ, बुढ़ऊ कह देबै, यमलोक में से तो वीडियो कॉल कई भगवान से मिलाई देही, कहीं बूढ़ा बोलाए जल्दी से। का ऐसे लगाई देबै ने, तो उन्हें देख लेवा। हाँ, और चली जाऊ तो हाँ। हाँ, चल अम्मा। अरे अब हाँ हम जाबै। ले। हाँ, अब हाँ जाबै। अब अच्छा कहत है, यहीं झेले से अच्छा जा वहीं बाबू के लगे अच्छे से खुशी मने रहा। बाबू के लगे रहा। चल अच्छा। अब बिटिया बेटवा के बियाह करा, गवन करा, और ओकरे बाद नात नतेरुआ 17 ठी 12 ठी बाटे, कुल करब धरब तब जाब कि अब हाँ जाबै। चल अच्छा, ओका 5 रुपया दे घटावा। हाँ, चल। आवा।